इतना घाम बाटे यार, हटत। लॉकडाउन में सरवा इतना परेशानी बा, पैसा वैसा के इतना तंगी बा कि का बताई। आजकल त दालो नून चलाउब एकदम मुश्किल होइ गवा बा। इहाँ लॉकडाउन के पहिले रोज मुर्गा मछरी खात रहे, अब सरवा कायदे सब्जी आ गए, उहे बहुत बकाओ। केकर फोन आवत आटे? ई राजा राम के हवई। हेलो। अरे का हो रोली जौनपुरिया जी? हाँ, के भैया? अरे हम सेठ राजा राम जी बोल रहे हैं। पैसा ले लेन ते देवे के ते पड़बे करी। के तोसे उधारवा लेहे रहा? तोहार पति हमसे उधारी पैसा लिए रहे न। अरे हम ऐसे थोड़ू फोन किए। अरे तब हमार मनसेधू उधार ले रहा त जाओ नहीं से ला उधार, हमई का फोन लगाया, उनकरे लगे लगावा। अरे हम तुमका पागल लग रहे हैं का? कहिए कौने महीना में तोसे उधरवा ले रहे, नहीं बतावा हमई त। मई के महीना रहल, दिन रहल ऐतवार। अच्छा। सोना चांदी गिरवी रखे रहे। तबई त हम कहे, ई घरे बैठा हन, तबो इनकरे लगे कुल पैसवा मनमानी कहाँ आवता। और हमें पैसा दे दे बहकाए रहन कि ला हम कमाए के चाहे जहाँ से लियावत है, तू ले से मतलब रखा ना। और ये पीठ पीछे हमरे कर्जा लेत रहन। 10 ससुरा के। केतना ले रहन पैसवा, ई बतावा। टोटल 10,000 लिए रहे। का कहता है, 10,000 तोसे ले रहन? हाँ, हाँ, 10,000 लिए रहे। बाप रे बाप, हमका तो मस्त 3,000 दे रहन और 7,000 रुपया तब का करें? गए होइहैं ठीका पे बोतल चढ़ावे। अरे मोरी माई, एकर मतलब वो दूसरे से कर्जा ले ले हमका पैसा देत रहन और कहाँ हम कमाई के लियावत हई? अरे भैया, अब तू दोनों जने परानी आपस में समझा। ठीक भाई, रखत हम उनसे रची बतियाई ले त। ठीक बा सेठाइन। हाँ ठीक बा, रखा तनी उन्हें फोन लगाए के बात अरे करे से। सुना तो सही, हमार पैसवा दिवा दिया। हाँ, जल्दी ही दिवा देब तोहर पैसवा। ठीक बा, ठीक बा, रखा। ए भगवती के लूटू जब फोन लगावा है, तब कन्नी कौने मेहरी से बिजी रहत हन, कबहूँ इनकर एक दाईं फोन ही ना उठतई। हेलो। अरे और धर्मपत्नी जी, कैसी हैं? कहाँ, कब से बिजी है तू, फोन लगावत ही? अरे क्या जी, आपके सिवा बिजी कहाँ हो सकते हैं? नई नई मेहरारू पटाए है तो बिजी रहबे करबा ना। खैर, ई कुल छोड़ा, कहत है राजा राम से पैसा ले रहा का 10,000? पहले ही बताओ, तोका के बताइस है? हाँ, ले लली कुछ काम से, समझ लू? तो कौने मेहरारू बिदा ले रहा? हमें तो 3,000 दे रहा, वो कहे 10,000 ले आया। तो का भवा और 7,000 रुपयवा? देख, तोका हम कह दे समझाई से, खाली खाना खाए से मतलब रखा कर। नाही तो शॉपिंग कइले रहली। कौने मेहरारू के शॉपिंग करावत है जौन इतना पैसा कर्जा ले ले है तू? हम कोई से कितना ले ली, कितना ना ले ली, ये कुल तोका काहे बताई? हाँ? इहाँ सरवा हम आपन गहना गहने धई धई पैसा ले ले, कैसे खर्चा चलावत है और तू कर्जा ले ले दूसरे मेहरारू के पीछे उड़ावत है। ज्यादा हमसे पकपका जिन, अगले महीनवा में हमार पगरिया आवे दा, बनवाए दे तोरे लिए सोनवचनिया। जब से तोसे बियाह भवे ना, हमार नसीब जरि गवा बा। हमरो तो नसीब जर गवा बा। तोहरे वजह से तो लॉकडाउन लग गवा। अरे बाप रे बाप। सबसे बड़ा मुसीबत हमरे कपारे पे तोहइन है। और तू का हऊ? जब से हमरे जिंदगी में आलू नाश कइ देलऊ। जब से लॉकडाउन बा, खर्चा कैसो कैसो हम चलावत हई, दुनिया भर से तू 10,000 कर्जा ले ले है, बतावा। अरे ते लिए हई ते हम देब ने। यहाँ गैस चुक गवा बा, हम ईंधन लकड़ी जुटे जुटे कैसो खाना बनावत हई कि जाए दे गैसो का एटलीस्ट 800 रुपया तो बचे। अरे ते कमवा चलत हौ ने, भरवा देई। यहाँ तू कर्जा ले ले उड़ावत है, ऐसे ही सबसे कर्जा लेबा तो कैसे चले? कहाँ से भरबा तू कर्जवा? कमाई के भर देबे। कुल गहना त हमार बेच ना है, छुच्छे ही है हम। धे राजू, नहीं ते मजबूरी रहा ससुरा, नहीं ते बेचले का जरूरत रहा। तब एक अंगूठी बचा रहा अपने शादी वाला, उहो गहने धई दे हैं हम, उही से दाल नून चलता। जैसे जैसे चलत हो चलावा, पैसवा भेजब ते छोड़ा लिया अपन अंगूठिया। अब ठीक बा ने? और बाबू हमार पूछत हन, "कैसे हऊ बिटिया?" त हम कहित, "बहुत मजे में हई।" अब का जाने बिटिया के पीछे केवन राज बा। खात ते बाटू डेली के 2 कुंटल गेहूं, अब का चाही तोका? तोहरे जैसन आदमी जेका मिल जाई ना, ओकर नसीब जर जाए एकदम। जा दूसर हेर ला, जा। जब से मिला है ना, पूरा हमरे जिंदगी में एकदम धुआं फूट गया बा, समझ ला। जहिया से हमरे जिंदगी में कदम रखू, मारू हमार जिंदगिया झंड कइ नाऊ, एकदम कंगाल कइ नाऊ। जब से गया है तू वही लॉकडाउन में फंसा है, सबके काम चलत, पैसा आवता, तोहार अबे तक काम ही नहीं चलता। अरे का तो काम धंधा छोड़ा, यहाँ खाए के मिली ना। तू खा चाहे जिन खा, मरे जा, लेकिन पैसा भेजा, हम उनकर कर्जा देई। 10,000 रुपये जवन ले है। और कौने मेहरारू के पीछे तू उड़ावत रहे इतना जो कर्जवा ले लिया है? अरे उ बाटिन के पड़ोसन के भौजी, उन्हीं से लॉकडाउन में काम चलाई थे। तबे तो इतना दिन से तू घर ही नहीं आवत, तोहे अपने मेहरारू कोनो ख्याल ना बा। अरे काहे तू ऐसे सोचत हऊ? दूसरे मेहरारू के पीछे पागल भया। हाँ, पागल भले, जा, का करबू? जब तक जिंदगिया बा ससुरी मजा लेवे दा। उड़ाए ले बच्चू, भाई नया नया भाई बहुत मजा आवत ना। अरे एकदम। उड़ाए ले, जब जेबा साफ होइ जाई, कर्जा एकदम सरे पे छाप जाई ना, तब लोट पोट के हमरे लगे अउबा, हमरे माथा पे गिरबा। ऐसन सोचत है का तै? रहल जहाँ तक पैसा के सवाल, तोसे मांगे की जरूरतो ना बा। और सुन ले तै, फालतू बकवास हमसे मत करा करू। अब हमसे पकड़ पकड़ ज्यादा मत करा, पैसा लगावा कैसे चाहे जहाँ से कह के, जौन मेहर पटाए है जा उही से मांग ले ना। कैसन मेहर? उड़ावे बिदे ओकरे पीछे है, तोरो जरूरत लगी भाई, मांगा देखी देथिन, मांग ले। राजा राम फोन आ रहा, उनका देब उधार। जब मेहरिये ना बाटे, तब मांगी कैसे? एक्खे तोही तो बाटू खाली। हम तो तोसे परेशान भई है, का बताई। बोला, ते का करी? ऐसन मनसेधू के ना, बिना मनसेधुए के रहे ठीक रहे। एक तो सरवा देखा था, हमरे चप्पल नाई रहा, पुरनका चप्पलवा जौन हमार टूट गया रहा, तो ओका गए हम मंदिली पे छोड़ दे, दूसरे के चप्पल चुरा के ले आए हैं। कैसे चप्पल चला था? ये ते नैहरे से सीख के आएला। तब 7-8 महीना होइ गया रहा, 100 रुपये के चप्पल तू देवा रहा, अबे तक चलते का? एक गोड़े टूट गया रहा, मंदिली में गए बदल ले रहे हम चप्पलवा। और तोहरे केथा के सहुरवे बा, तब्बे ते तोका उ चप्पलवा वाले के बद्दुआ लगते ही बा। मैं लगा तबे दूसरे के पनौती हमरे घरे आए, तबे कर्जे के कर्जा, कर्जे के कर्जा मारे है, एकदम हमरे कपारे पे कर्जा के बोझ होइ गया बा। ई सरवा कर्जा दे दे कपारे के एकदम बार झरगवा बा। हमार कमइया ते जहिराते नहीं बा। अब तोहार कमाई कैसे जहिराए, जब तू दूसर मेहरारू पटउबा, दूसरे के शॉपिंग करइबा, त कहाँ से तोहार कमाई जहिराए, बतावा? भाई यार। अब तोहार बड़कई भैया हन, देखा, ईंटा गारा कई कई का सोने के चैन जेठानी के अपने बनवाए दे हन, लड़कियन इतना मजे में हन, 2-2 तोला के चैन पहिन पहिन घूमत हन महारानी है। एक ठे तू तोहर परदेस गया, तबो तोहरे कमाई में धुआं फूट गवा बा। तू कहा तो तोहू के 2 तोला के चैन बनवा दी। तोसे बियाह करे हमें का फायदा बा, बतावा? अबे पूरी उमर परी बा, तू अबहीं से कर्जा ले ले थोप देत है हमका, तब कर्जा भरब के आगे लड़कियन के पढ़ाई लिखाई देखब और कुछ देखब? हम बाटी ने, तू फिकर उकर मत हमार कर्जे न भराए, हम और का करबे, बतावा? तू टेंशन वेंशन मत ला, हम कमाए कमाए के धक्का धक भेजब, तू अपन इच्छा पूरा कर लिया। अरे यार, तू हमार दिमाग जिन चाटा, रखा फोन त, तोसे एकदम दिमाग खराब होइ गवा बा। ठीक बा, ठीक बा, हम भेज देब। हाँ, और रखत है ना, याद रखा, 10,000 राजा राम के दे, ओका भेजवा दिया कैसे कई के। चला ठीक बा, भिनसहरवा में भेज देब। हाँ। ठीक बा, अच्छा रखा। धरा फोन, दिमाग खराब करे। ए भैया, तू के है हो? का भैया, चीन्हत उन्हत ना बाटू का? अरे, कैसे चीन्हब, के है तू? तोहार पति 300 रुपया लेके गलन बम्बई दारू पिए, हमरे बाबू से उधारी लेके आला लेने, देबू पैसवा? कहिए लेहे रहन हमार पति तोसे पैसवा? अरे का भैया, भूल जइबू का? लॉकडाउन में याद आइला का खाली हम? बतावल मतलब तोहू से कर्जा ले ले हन? कहिए लइ के नहीं बतावा, हम तो पूछी उनसे। यहाँ सरवा सुरती ठोक ठोक के काम चलावत ही, ऊ ससुर के नाती दारू पिए तुम्हें। बाप रे बाप, उनका हम का बताई, सही में हमार जियरा एकदम उबिवाए ना है बहू। अब एक जने हा जौन राजा राम गउआ के हैं, उनहू से ले ले हन 10,000 रुपया, कजनी का करन। अच्छा, ई कुल छोड़ा, आपन समस्या अपने पाल रखा, समझलू? हमार पैसा कहिया देबू, ई बतावा। एक काम करा बच्चा, हमरे लगे ना भाई पैसा वैसा रहा ना, तो तू सुना है, ये लकड़िए लेहे जाता ना, इतने काम से काम हो जाई। ये ले जा, हमरे लगे इहे बा, एका ले जा, कोनो काम हो जाए तोहार। और हाँ, पैसा वैसा बे बा ना रची, मैनेज कैला। अच्छा, ये कुल छोड़ा, सुरतिया भी तो पैसवा निकल जाई ने। हाँ, आराम से निकल जाई। चला, कोनो बात ना, लेकिन 100 रुपया भेजवा दिया बादी में, ठीक है? ठीक बा, हम भेजवाई देब ना। हाँ। अच्छा, सुरतिया खइबू तू? नाही, हम नाई खाती राजू। अरे, तनी से खा ला। अरे, हम नाई खाते, हटता। चल, अच्छा, ठीक हो, भेजवा दिया, लेकिन 100 ठीक बा, हाँ। भेजवा देबू ने? पक्का ने? उनकरे उतई हम भेजवाई देब, अब जी ना मांगे। अच्छा, ठीक। अच्छा, रोज रोज। तई सुरतिया खा ला। ना खाबे यार, बक। अच्छा, हम ही खा ली। कहत ही ना, ई कुल लकड़िया उठाए ले जा, और अब आया जी रोज रोज दुआर काढ़त ही केहू ना, अच्छा ना लगते, पास पड़ोसी का कही कि इनकरे घरे रोज एक मनई आवत है उधारी मांगे, तो ई लकड़िया कुल ले जा, और जैसे ही वही ना, वैसे ही हम तोहे 100 रुपये भेजवा देबे, लेकिन अब दुआरे जी ना आया। चला ठीक बा। ठीक बा भैया, जा, हम 100 रुपया उनकरे अउतई भेजवाए देबई। आई इनका फोन लगाई तो ऐसन मनसेधू के ना फूक दे जाए जाए। हेलो। अब का बे रे तोका? चला, आज एक साल में पहली रिंग में फोन तो उठाया। काम के बात बोला। कहत हई तू नहुस 300 रुपया मांग ले रहा गोलुआ के पापा से। काहे आलल का ससुरा? दा रुपये भी दा। और हमका कुछ पता ही नाहीं। देख, तोसे हर एक काम पूछ के करब का हम? सरवा हमरऊ जिंदगी बा। देखा, तोहार ऐसे चले ना तो हम तोहे दे देब तलाक ओलाक, हम तोरे संगे रही ना पउबे। अब इहे ते बा, तनी तनी बात लेके गरमा जइबू। ऐसे रहबे ना तो फंसाए उसाए देब, जौनपुर का है, समझा? ऐसे तोहार हम पीड़ा ना सहबे। जिन सहा ना, के कहा तो हमार पीड़ा सहा। तोहार ऐसे चाल ढंग रहे, परदेस में जाइके अपना उड़बे, यही हमारे गाँव में कैसे हम चलावत है, रोजी रोटी कैसे चलत, हमहिन के पता बा। और तू कर्जा ले ले गाँव में गहा, परदेस में कितना ले होबा का पता। खैर कुल छोड़ा, तोहरे बोले कोनो बुद्धि त बा ना कि हम इतना पक पक करब, हमरे मुँह पिराए। तोहरे काने में तो जाए ना हमार आवाज, त का फायदा हमें बोले। हम अब कुछ बोलब ना, अगर अब हमें केहू आई बोले, तगादा करे आई कि हाँ तोहरे हियाँ अब पैसा लेहन, तोहार पति लेहन, ऊ लेहन ना, त अब दे देब तोहे हम तलाक, बस बात खतम। त अब हमें केहू, अगर और कतौ तू पैसा वैसा ले होवा, त अपन फोन कइके मना कइ दे, दुआरे हमरे न आवे चाहे। यहीं आस पड़ोस जे जे देखे का कहे बोला। कि फलाने बहू कितना पैसा लेन या कितना मनई का करे कुल मिले आवत है इनकरे घरे। सब गलत ही सोचे ना। देखा भैया, अब हमरे संगे ऐसे ही झेले के पड़ी। तोरे सस मनसेधू हिजड़ा भल रहे, लेकिन तू नाहीं। अरे जा तू, हाँ नहीं ते। तोहे ना काम धंधा रहे ना, ट्रेन में जाके ताली पीटे, वैसे पैसा मिल जाए, समझे? अब उहे करे के पड़ी। दिमाग खराब करे है। हाँ ठीक बा, चल अच्छा रखा, जाते ला काम पे। धरा फोन, लेकिन अब केहू आए ना और तब जाने रहा बहुत बुरा होए। चला ठीक बा, अब कोई ना आई। धरा फोन, दिमाग चाटे है बात। इनकरे नदी गाड़ू संगे बियाह कइके पछतात है, मारे नाश कइ देहन जिंदगी। हाय गाइस, तो वीडियो कैसी लगी कमेंट सेक्शन में ज़रूर बताना, और हाँ अगर अच्छी लगे तो लाइक कमेंट और अपने फैमिली में शेयर ज़रूर करना। और अगर आप लोग को हमारी अवधी वीडियो, मतलब अवधी लैंग्वेज पसंद आती है तो बताना, अगर हिंदी में वीडियो चाहिए तो भी बताना। काफ़ी लोग का कमेंट आता है कि हिंदी में बनाओ, हमें समझ में ही नहीं आता। बट कुछ लोग बोलते हैं आपका जो ओरिजिनल भाषा है, मतलब जौनपुर का, एक नंबर का लगता है, इसलिए हम इसको मतलब कंटिन्यू कर रहे हैं। अगर आपको हिंदी में ही सुनना है या अवधी में, आप प्लीज़ कमेंट में ज़रूर बताएं।